ये या सारे ससुरारी वाले हमरे दुई अखी करत हैं। इनके दाएं सढ़ुआइन स्टेटस लगाए रही, जब आ रहे ना, तो पानी पिए के बर्फी आ रही। दोनों प्राणी स्टेटस लगाए रहे। हमरे बिना का मिलता, ये निछान पानी पी। बगैर सढ़ुआइनी के रह नहीं सकते न यार। ए, जैसे अपना जाता ठेका तक जाबे, लौट गए। ए, साढ़ू होश में रहा, बता देते, ये आपे पीत तो है ना पीते। अरे तो हमरे ऊपर जिन चढ़ा, समझे ना, तो बताओ तो कभी। का बताओ? अरे का दिन तो। का बताओ? अरे यार। अरे प्यार करे दा हो, अखिया चार करे दा, छोटकी सढ़ुआइन तनी प्यार करे दा। ये इतना घाम लागत बा, तू गाना हमका काहे सुनावत बा, छोटकी सढ़ुआइन प्यार करे दे, आय? अरे त का भा, बता बैठी आ, जात है ससुरारी त गाना गावत जाबे करब। ए जेठ के दोपहरिया में एकदम कल्लू कइ डावा हमका, आय? अपनो तो कल्लू हइये बाटे, हमहू कइ डावा। के कहे कल्लू? हम कल्लू ही? और का? अरे चला हमर, ई करियइये पे मर गया हूँ, समझती है कि नहीं? हमार किस्मत फूट रहिस है बस। किस्मत तो हमार फूट रहिस है। हमरा पियास लाग गया। अरे तो पियास लागी है तो का करी? हियाँ कुआं खोदवाई दी कि नलका गड़वाई दी? ठंडा मंगवाई दे। अरे बड़की ठंडा वाली बनी बाटू, ऐसा लागत है जैसे तोरे बाबू एक खतहरी में ठंडा बेचत हो। तू बार बार ना हमरे खानदाने के ऊपर जा ना करा, बता देते ना, इतना में कूट काट के एकदम बराबर कर देबे, यो जान लिया, घाम ऐसा लाग बा। अरे घाम लागा तो चला फिर, जितना देरी रुकबो उतना ही घाम लागे। एक ही सवारी तो कइ ना सकत बाटे। अरे सवारी रोडवा पहुँची तबई करब कि हियाँ खेतरिया में सवारी करब? हम कहते काहे खेतरिया खेतरिया ले आके चलते बाटे, सही हाईवे के चला तो मिले। अरे हाईवे की चली तो हाईवे पे जाए बिना पहले शॉर्टकट रास्ता खेतरिया के जाए के पड़े, समझत है कि ना? हाँ, हम कहते शुरू से हाईवे पकड़े होते, काहे सवारी के लिए के आया है? और एक बात, ई साला हमार सार जौना ना, ऐसा टाइम में बियाह दाय देबा साला कि हम तारुपरिया बियाह है, बियाह परा बाटेन, और वो जेठ के दोपहरिया तपतिया है, और ठंडी में डाले के रहन मस्त मस्त एकदम जान लिया खाए, और ओकरे बाद पहिने के सब चीज सही रहत। और हमार साला न खाए के ठिकाए, ज्यादा खाए ले तो पेट छूट जाए। तो का ठूसबे करत है, जिन ठूसा करा खाइए भे। तू देखा ज्यादा टिटहिरियन खान, टिटी टिटी जिन करा, बता देते चली आवा बस, मूड खराब करे है। जानत यह है, कहाँ गए रे? बे माई नहीं कि तू खेत और घूम के चली आवा। ज्यादा बोला ना, मैं चक्कर आवत बा, ठीक बा? अच्छा, एक चीज के विशेष ध्यान रखू भाई। केथा का? चक्कर तो आवत है, लेकिन गिरू परू जिन। ए बिना कि बाघ लादेम तो ओका लाद के चल ना पाऊ। इतनी मोट टाट शरीर ऐसे ले बाटू, बताओ बैठी है, चक्कर आवत है। तू हमरे शरीर पे जा ना करा, हम बता देते ही। कहा थे? कहो। ठंडो ना पियाया। हाँ। उखिए तोड़ देते, खिचुआ चुआ चली जाई, तनिक पानी कमी बा, होई जात पूरा, नहीं तो दोपहर में देखत बाटे चटकत बा भाई, चक्कर उक्कर आई जाए तो का होए? अरे तो उखिया का हमरे बाबू लगाए हैं का? उखिया तोड़ दी, बहुत बनी आ उख वाली। चली आवा पसवा, रोडे पहुँचे वाली बाटू। तोरे बाबू खेते ना आवा तो का भा? उख चुबू? हाँ। ऐसे जाए तोड़ ले। हट जा यार, बोला जिन जना, हम इनका गरियावे तो ओकर ना गरियावे के। हाँ, गरियावे के बात छोड़ा, झटका मशीन लाई है, इतना झटक दे तो भाई सारी नशा उतर गया। हम इनका ढकेली दे तो कहियो जान ले, हाँ। आवा यहीं बैठा, टेम्पू वम्पू आए, चला जाए। जब तो टेम्पू देखात रहा, कहे दौड़ के रोक ले, तब तो नाई सुनान है। एकदम हालत खराब होइ गई भाई, ये जान ला घामे में। अरे हालत तो हमरो खराब होइ गया है, का करी अब बतावा, है? करी तो का करी, अब यह बैठ के साधन लखाए ही। कहा तई तो कही बिना एक दू चक्कर निकलवाए ले, निकलवाए ले, मगर समझ में तोरे ना आया बा। अरे समझ में ना आया तो हम कहते तू फोन कर दे हो, तू सिंटुआ के लगे आए साल लिया जात। उ फ्री में बाना जो आए के लिया जाइए। अरे फ्री में ना आए बा, लेकिन अब करी का भैया? दूर दूर तक कतो एको साधन नहीं देखात बाटे। कतो दुकानी उकानी के बगली रुका होत तो कुछ नाश्ता पानी होत तनी के। नाश्ता पानी नहीं, सब करबू तू बताए बैठिया। 1.5 किलोमीटर चलू तो तोका नाश्ता पानी चाही। ज्यादा ना मूड ना खराब कर, बता देत हई। कहे ठंडा पियाओ, कहे ठंडा ना पियाओ, टेम्पू जात रहे, कहे रोक के दौड़ के बैठ जाई, तबो ना सुनान तोका। अब का बताई हम, एक दू चक्का आवत है, का रोकी? हाँ, तो चला गए, अब का होई? देख ला, राही चला सब मुस्कियात जात बाटेन, ये सोचत होइहैं गजब बाटेन दोनों मिली, एक ही गाड़ी ना लइ सकत बाटेन, एक कम से कम साइकिल का भा? अरे देखत ही कौनो सवारी आवत लिया चली, तोहरे ही कुछ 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 लगावे से अच्छा है कि जौन आटे कौनो साधन पाई जाई तबे निकल जाई। एजे चुनिहारी एक रहे लखबे तो मिल जाए तोका। का बताई, कुछ समझ नहीं आवत है। तोरे ऐसा ना समझ में आए। अब देखा, देखा, अनाप शनाप तो ना बोला भाई, मूड खराब होता है, जानती है कि नहीं? हम कहते बा दू चक्का वाले जात बाटे, रोकाई? हाँ? का इतना रोकाओ, जाए दे, आप खुदे सवारी ला दे, यहाँ टंकी एक लगा एक ही। पिछुआ खाली रहा, कम से कम हम तो बैठ जाए। हाँ, तू बैठ जाबू तो हम का करब, कटहर छोलब हियाँ? तोका रस्सी से बांध ली हो, घर्राइ के उठे तू। बड़ी घर्रावे वाली बनिया। पहली बात तो बैग से जौन हमका पकड़ा दे, या मूड़े सी खराब आया आधा ज्यादा, या, यहू चला गा। करी तो का करी, तोहरी वजह से। अगर हमका जाए के होत ना, हम अकेला ही चला जाए। समझती है कि ना? काम तोका पकड़ के लटकी यही कहाँ है? ये काम करा, जगह हमका ला ना सुधई है, तनिक और आगे चला ना। हैं? चला आगे। ए हे हे, टेम्पू आवता है का? अब क्या हम रोकाऊ भाई? हाँ, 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 रोका ले, रोका ले, तोहरे के जान, जौना केहू रिश्तेदार है, हुआं लिया के आवत है। तोरे जीजा है, चलते रुकावा, देखा भाई रुक गई है। अब देखा ज्यादा बोला ना, बताइ देता है। सारी सवारी चली जाती है लपर लपर। काहे आवत ना बा टेम्पुया वाला? अरे, उ तोहका देख ली, सो डराई गयो, कहीं सो घरे बैठ रही है, हम आज चेचिस बैठी है। मारा ना, आवा, चली आगे, आगे मिल जाई, आवा, आवा। हाँ बेटवा, बढ़िया साफ कहे जाए। बुढ़ऊ अपना बैठे बैठे जौन अटे हुकुम डोलावत हाँ बा। ना चार दिन हमार बियाह रह गया है, आराम करे। कहाँ पे गए हैं? हाँ बाबू। आपका अर्धा न फुल हार बनवा दी नहीं। ए, फुल हार का, हमरी तरफ से चार हार बनवाई दे। अरे यार, पैसवा कहाँ बा? एक तिहार कमाबो नहीं करत। कहो बाबू, कमात नहीं। अब तू लड़की घरे वाले का बताए है, हमार बेटवा खूब कमात है। अरे यार, जानता है, जब बियाहवा सेट होत रहन, हाँ। कि वही टाइम में बीमार हो गया 4-5 दिन। अच्छा। अस्पताल में भर्ती के रहे, और लड़की वाले पूछेन, "लड़की तोहार का करत है?" हाँ। तो हम कहे, "अस्पताल में है।" तो वो समझेन कि अस्पताल में नौकरी करत है। ओ। ई भी नहीं, वो सब बियाह भी न मान के। अच्छा। जीजा आई गए, जीजा आई गए। चुप बे। जीजा आई गए, जीजा, जीजा नहीं, आफत आटे आवत है एक ही। अरे, एक दिन तो है, लेकिन नहीं तो भाई बवाल हो गई। अरे, जीजा आई गए। चप्पल रहा सारे नहीं कि तोहरे पर मूड ही खराब है, हमार जान ले। केथा बिना हमरे ऊपर मूड खराब है तोहार? का रे सिंटुआ? हाँ। ई बताओ त ससुर के नाती लियाए आवे ना आए पावे हे? ससुर के नाती पूरी रास्ता पैदल आवत ही हम। अरे त गवहिया फोनवा कइले होते। अब देखा मूड ना खराब करा, बता देत है। मुड़वा जिन पटका हमरे। तोरे मूड कहाँ पटकत है यार? बियाह में फोन दे हमका तू। अरे त कहाँ फोन दी जात गवहिया? हाँ, फोन कहाँ दीन जात, इनका का करे देहत? अरे तो थोड़ा पढ़ा लिखा है ना। बस इहे बतिया तो, इहे बतिया हमरे जान ला एकदम खटकत रहत है। हाँ। सोच ले, सुन ल्या। तोका फोन दे दे, बेच के दारू पी ले। अरे साढ़ू, होश में रहा, बताई देता, चार दिन से आया है, टिकान डाले हाथ, हियाँ जौन आ दुनिया भर के कानून ना बताया। अरे हमरे ऊपर जिम्मेदारी है, तोहरे ऊपर का बा? पी के तो लुंडिया के पड़ा रहे कोने में। कौन जिम्मेदारी तो है यार राजू? सब देखे भाल, देखे के हम का बताओ ता? पानी पिए के लेके आओ। अब हम गाँव पता चल जाए कि आ गए फलाने। जा भैया, मतलब यार, हमारे यहाँ घोर बेइज्जती तुसे करत जाबे। कुर्सी लेके आओ, पानी लेके आओ पिए के। पहली बात तो ये कहा तहाँ सारी जिम्मेदारी है, हैं? अब का तोहरे ऊपर रहे? कौन जिम्मेदारी तू उठावत है राजू? पूरा पैसा कौड़ी हम दे, ये जिम्मेदारी तू उठावत है? तू कौन पैसा कौड़ी देवे, बताओ तो। कहते पहले हाल चाल पूछ ले, ते कोनो जरूरी बा, उसे मन महाभारत चालू कर दिया। अरे महाभारत वाली बात है यार। अब इनका के बतावा सढ़ुआइन? पनिया पिया। तू तो समझत हो तनी। ए, हमरा मेहरारू तनी दूरे रहे। अरे जीजा, पनिया काहे दूर रही? हम खाली सढ़ुआइन यहीं सटब। अरे सटबे तो फिर अब आई यहीं अटिउ जाबे, जान ले। अरे गवैया रसिया आप कहे कहा यार। आ कहो बाबू, ई निछान पानी है पी। कबे और कुछ ना ला पाए, बिस्कुट मिठाई उठाई? हाँ, ये ना बा। अरे यार, मीठा उठा ना दे, पहुँचवे ले आओ ना बंटी बबलू। हो, हो जा। ए यार। बाबू समझा ले इनका। ठीक ना होए, बता देता ही। रुक जा यार, गवैया। गुड़ उड़ ना बाबू। नाही, अबे तेलवाई भी नाही ना बा। का बे चिंटुआ, मुँह रगड़वाओ, 20 दाँव जा तू दुकानी पे, वैसे ला ना पाओ मिठाई, गुड़ उड़, पेठा ओठा। तू तो बैठा है, एको दाँव बताया। बस, बस यह यार, सारे ससुरारी वाले हमरे दुई अखी करत हैं। इनके दाँय सढ़ुआइन स्टेटस लगाए रही, जब आ रहे ना, तो पानी पिए के बर्फी आ रही। दोनों प्राणी स्टेटस लगाए रहे। हमरे बिना का मिलता, ये निछान पानी पी। अरे हे जीजा, हेमो सुना, गाँव में बारात आ रही, बाबू गए रहन हुए, मतलब पानी पिए बिना पाए रहन, लायक दाई देन इनका। कतौ से ला रहे हो, कतौ से ला रहा हो, देहात बर्फिन पिए के इनका। अरे गवैया शांत रहा भाई, व्यवस्था करता है संझवा की। हाँ, व्यवस्था होइ जाए चाहे, बता देते ना, ठीक होए ना। और यहाँ जो तू का लखत या, जा घर जा। चली छोड़े जाई। कहाँ तू जाबा राजू? अरे यार, छोड़े जाई घर तक। अरे काहे से हियाँ के रास्ता देखे ना, ना तो आज 4 दिन से बियाह होई के बाटे, तू हियाँ कुल के गली गली के रास्ता देख ले। अरे यार, तू बैठा यार, चला दी। नहीं, बैठे वाली बात ही ना, ना यार। अरे यार, तोके भरोसा ना अपने मेहरारू के ऊपर? भरोसा अपनी जगह। अरे यार, जीजा सड़ुआइन हैं, तुझे ना दुई गाल बतलाए लिए का होई के? अरे तो बतलाए, सब तुक ताल्लुक होत है कि उल्टा सीधा बतलाई। और घरे का हाल चाल सब ठीक है? अरे अब हमरे घरे का हाल चाल चाहे ठीक हो चाहे ना, तोहरे घरे का हाल चाल सही है, बस इहे बहुत है। ए पहुँचा जाला सब सही है, तोहरे घरे का हाल चाल। चला जाई। अरे जाते ना यार, जाबे तो अपने घरे जाबा का, हमरे घरे जाबा का? जाए उतना का तो। ना जात एमे रहे। अरे नहीं यार, अरे बैठ यार, अरे बैठ ना करम ना। अरे यार, नहीं। छोड़ दे हाथ, हमार का नहीं। अरे रोकत का भाई यार, अब वही जात है, यही गली बस लौट गई है। अरे यार, तू शांत रहा यार जीजा। बगैर सढ़ुआइनी के रह नहीं सकते न यार। ए, जैसे अपना जाते ठेका तक जाबे, लौट गए। ए, साढ़ू होश में रहा, बता देते, यहाँ पे पीत तो है ना पीत पे। अरे तो हमरे ऊपर जिन चाहे समझे ना, तो बताओ तो कभी। का बताओगे? अरे का दिन तो। का बताओगे? अरे यार, ए, ए, भाई, जीजा। छोड़ यार, पहले बारात ही मनाइ ले, बारात गए ना, दुआरे चार ही मनाइ ले। तो कहा रहे इनका जिन बोलावा ना? बैठा यार। अच्छा, यहाँ सारी राजनीतिया तोहार है, तब हम सोचे हमरे हियाँ नेवता काहे लेट में पहुँचा। ये नहीं सारी बात रही से। तोका बाबू हम कहत रहे, सढ़ुआइन बोला ले, इनका रहाई दे। कैसे चली अउती, गोड़ हाथ समकिया दी, त अकेले बोलावे। के अगर सढ़ुआइन छू देते, ताए हाथ हम कलम कई दीत। का कहे तू? अब हम हियाँ 1 मिनट न रहब, हमार मेहरारू नहीं साथे विदा करब। अब हम लिया 1 मिनट, अब हम जात हैं, जात। अरे हे, अरे हे, जीजा रुका यार। नाटक करे यार तुसे। तू पहले बैठा, बताई, बैठा। एक बात सुन ले तू, हूँ ना हूँ। हाँ। बियाहे तक दू जने बातचीत ना किया, ठीक है ना, आपस में? हाँ, मंजूर है। हमका मंजूर है, हम बात ना करब, इनसे ना बात करब, लेकिन सढ़ुआइन से बात करब। कैसे बात करबा सढ़ुआइन? काहे पर उनका हम सढ़ुआइन मानी थी, इनका हम आपस साढ़ू ना मानब। हाँ, हमहू भर अपने सढ़ुआइन से बात करब। हाँ, ठीक है, तू उनके मेहरारू बतलाया और तोहरे मेहरारू, ठीक है? बस, बस। लेकिन आपस में के, ये हमरे मेहरारू ना बतलाई है, पे एक बात उल्टा सीधा बतलात हैं। अरे, ऐसा बताओ था जैसे अपना पीबे ना करते। अरे यार, हाँ, हाँ, हमरे सथवे, वहीं गर है मशीनिया कैतिया, कोपचोम बियरिया के पियत रहन है। अरे बियर में नशा ना हो, समझे ना? अरे शांत रह जा यार तू सब। एक बात बता दी बाबू भाई, मूड खराब होइ गए। अब शांत रहना, नहीं, बता दे तू, तू बता दे। रहे दे ना बताऊ भाई, नहीं तो बवाल होइ गए। नहीं, नहीं, बता दे, जब कोनो बात होई तो बताओ क्या? अरे यार, अब जब शांत है तो तू शांत रह ना। हाँ, शांत है। हम इनसे बात ना करब बस। इनका लिया चलो। बात है जीजा। ए बाबू, मतलब तू दो अथी करबे यार, उनका बैठा है यार खटिया, हमका कहता लिया जे लौंडे। इनके साथ ही। ए, जीजा कहते तनिक चलबे हम। का करे जाबे? अरे यार चलबे तो। नहीं, हमका बताइ दे कहाँ लिया जाता, नहीं हम जाबो। अरे यार लकड़ी फारे के। कहो, मतलब हम यहाँ है लकड़ी फारे बिना, तो चूल्हा बनावे बिना, हैं? गेहूं चाउर बनाई चली, अरे यार, आटा पिसाई। परेशान ना हो, संझा के एक बंटी बबली के पहुँच दे देब तो। अच्छा, तू हमका बंटी बबली खरीदे चाहता? केतना बंटी बबली तो पीबे बे, पैसा लेके आए ही। कोनो हियाँ भीख ना मांगत, केतना बंटी बबली पीबे? हम एको न पियब यार, चला तू हियाँ से अच्छा बताई। शांत रहा, लकड़ी के नीचे रह, जा आराम से, पंखा लगा है, बरामदा में सो। हाँ, पंखा लगा है, हम सोब हम। हाँ, हमें लगे ना दिखाए ना बताए। हाँ, ना दिखे जा।